यह देखा, नटाइल चाप लिहिन त चाप के लियाइ के बर्तन यहीं धइ देहे हैं। अउ वह मैगी बनाइ के अपना चापिन, कराही धइ दिहिन हमइ बिना। अब के जरा बर्तन माजे, एक दो ठो माज लेइत। हमहू छुट्टा माज लेत हई, जरा धइ देत हई, आपन नहीं माजिहीं, हम ठीका नाहीं ले हई। उनकर बेटवा बिटिया चापइ अउ माजी हम। वही आपन, अरे मोरी माई रे, इतना जूठ भर के धरे रही का, त ना लाज सरम बा। आपन माजइ, हम माजब का? आई हई। अब बतावा कितना ई जूठ करा पे, देखबे नाहीं करे, हमको कोथा कइ देता तेरी कई। ए दीदी, दीदी हो, इतना बर्तन लिया के धइ दे आई, पता न के माजे। जानत ही ना हम काम में जंगर चोर कूदई आई। ए दीदी, दीदी। का चोकरत हऊ? यार, तू इतना बर्तन ये लिए खपच के धइ दिया, के माजे? पड़ोसी के बोलाई? हाँ बाबा हैं पंडित, बोलाई हो नहीं? अरे यार, तू हमेशा मजाक ही करत रहत हो। मजाक का करता ही? ना बर्तन खाए बिना तू हो, माजे बिना गाँव देश से आए। इतना बर्तन के माजे? त हम छुट्टा माज लेत हई, जरा तू माज ला। खात के त नाहीं कहा तू दीदी, हम इतना खाए लेत है, बाकी तू खाए लू। जाना तू बर्तन हमसे मजाए ना, अब तू माज ना आवा इतना कुल। ओ कपड़ो धोए ला सबुनवा कैसे में यूज करता है? आज साबुन एक वाला नाहीं बाटे। हाँ, तो वो जो छू जिन, कपड़ा धोवे के तब कहे इतना सबुनो कुल कहाँ चला जात है? टेटात हो इतना दीदी, गुस्से लागत, अबे बोल देब ना, कहबू छोटकी बोलत हमें। अब बोलबो ना तो जरते करहिया उठा के फेंक दे, मुँह पे पक देनी। जरते फेंक जिन दा, ओका माजा कुल। के? तू। ले, मार देब वहाँ तो हो घाई जाओ। का घाई जाई? का बोले? का बोली? तोसे बोला बेकार बाटे। हाँ, तो के फरके जिन करा के माजे। आज कहती चाहे चटकार चटकार, अरे दीदी, ई चटक नाई बा, ई नाई छौंका, ई नाई बघारा बा। खात खाइत ना कहबू नाही दीदी, रहाई दे। आए तो बताए हो तो हमें माजे के परे ना था, तो हम खाबे न करी भैया, ना हम खाइत ना करीत जवन हो गई। अब तो दू दू थरिया उड़ाउबू। नहीं, हम जानत होइत पहिले ना था हम ना। हाथ एक्को दुइये ना देबू, खाना खाबे। अरे, उ तो हम माजे चली आए, हम सोचे गैसे पर कहबई। और एक ही दीदी हमसे कही ना कि जा जरा धरे आई। गैस के सपना देखत ही, गैसे बनाओ। आवत कहीं लेहे आए हो तू संग नैहरवा से, तब तो तोहरे जरि गया रहा है। जरि ना गया रहा दीदी हो। बियाह से पहले ही भा बेड मिले, सोफा मिले, गैस मिले, फलाना मिले, चक्की मिले, ले, कुल मिल गया, अघाई गए। ई बताओ, तुम्हें कुछ पता बा कि नहीं भैया? का? गैस समेत मिला रहा हमरे बियाहे में, जौन मिला, उ तो बूढ़ा अपने बिटिया के दे दिहिन। तो बूढ़ा देहिन तो बूढ़ा जाना ही। हाँ, तो जाने बूढ़ा तो मिलत रहा ना। तो भतारे से बोला। हाँ, अब भाई बियाह देवे दी हुआ, काहे देवे दी हुआ है? हमें तो तकलीफ होत रहा, हमरे बियाहे गैस देवात रहा, लेकिन हम क्या भाई बोलत यही होय कि अरे बियाहे आउते मान नहीं लड़ाई चालू कर दी। यही नाते हम नहीं बोले, नहीं चाहे होइत ना वही लागे मुँह भर के जवाब देहे होइत हम। हाँ, तो हमसे बहस जिन किया करा, जा जे देहे बा, जे लेहे बा, अपन करा धरा। करा धरा का? हाँ, जा बड़की दीदी कह दावे माज ले था। कैसे? बड़की दीदी से। बड़की दीदी जा तू कहा, हम काहे कही? नाही कह दाई के माज ले का। दीदी, पे दीदी सुना, प्लीज दीदी, कह माज ले ना बाका आ जा। दीदी, ठीक, हम बोल देते हैं, हमें का, हमें बोले में का सुना पहले, मन ना कोनो खराब हो जाए, कर जरा जरा माज। ओहो। चाहे सेठाइन भई हैं माई। बोल के देख दे, अब का हो जाए। ठीक, हम बोल देते हैं, हमें क्या बाबा। हाँ, कह दू। ए मजल को। जा, छोटका बुलावत है। तोहर ई वाला आदत जाए ने ठोके वाला है। अब का करी? स्कूटी बैठ का करता हूँ? वही ना जिले तो ठोके वाला आदत जाए ने। ठीक है, जाई ठोके पड़ोसी के। जाए तू कर। तोहर यही आदत हमें अच्छा ना लगत। का वो अच्छा लागत है? का अच्छा लागत है? सुनबे हरिया, यार मुका। सुनावा, हाँ, सुनावा। तू यहाँ बैठी हो गाड़ी चढ़ के। खाए खाए त हम सबे डकार मार के चल देत गए हैं। अब ओके माजे के परा बस भुन भुन, भुन भुन, भुन भुन, भुन भुन लगाए बिना मतलब का। तोहे बोलाइन है सेवा करे बिना। सेवा करे बदे खाली गैसिया के बर्तनवा माजे बदे जल्दी जल्दी रहते। जा सुन ले। एक दिन गैस का खतम हो गल, चूल्हा पे बन गल खाना तो मार भुन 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 करी ने। अब हमें जिन कुछ कहा भैया, जा उन्हें समझाया। हमें कहिन है कि जा बोल दे दीदी के, हम कहे ठीक भैया। तोरे मुँह में तो छेद ना रहा, हम ना जा कहब। हम बोल दे, हमके कह देते, हमें का कहे जाते। जा निपट ला, सुन ला उन्हों फरमाइश। काहे भगवान जागर ना दियन का माजे के? आज चलावे तेज तेज कि काली लोला चलावत हिन तेज तेज? उनकर लोला ही चलत है। लोला में तो हम तू पीछे होई जाबे। वो ऐसन बतियही, ऐसे देश माई भाई हैं। माई तो ये है, कहे का है? जा सुन ला, कुछ देत होई का पता। जा। वो हमें दइहन, पाए हमरा ही ले ले, दइहन। अरे सुन ला जाई के, सुने में का चला, तू कहा तो जाके सुन लेती। हाँ, जा। जा। जा सुन के आवा, तब बताऊ का था, बुलावत ही। जा, जा, जा। जा, मजा आए अब। हाँ, अब दोनों जने में होए ना महायुद्ध महाभारत। हमें का करे, हम तो भिड़ाई दे, जा अपन वही निपटा जे दोनों जने माई लोगे। अब इन्हें बताई देत ना कि हाँ, बर्तन बिने बोलावत हन, जाबे नहीं करत माई, वही भाषा ही करत हमसे। वाह, क्या खूबसूरती है। अबे तक कुछ सुनान नाई इन्हने का आवाज। खिटिर पिटिर अबे पहुँची कि और कहूँ बगली आएगी। अरे दीदी, भेजबू हो? गई तो पहुँची नहीं क्या? हम छुट्टा बर्तन कुल माज बा, हम जरा माजब ना, हम फेंक देब उठाई, नहीं बैठाई दूँ उनका। अरे वो पहुँचता ही होए। पता नहीं कहाँ मरत ही ना भाई, पहुँचता ही होए। ना मजा आई गया, अबे तक देखानी नहीं। बाजी की ना बाजी। का बुलवाऊ है? दीदी कुछ कही ना? दीदी कही ना, जा देखा तुम्हें कलेवा देता। कलेवा रात खाई के? कलेवा खाऊ काल। यही करइया ले जे माज ना आवा। करइया ले जे माज ना आवा। कैसू? दीदी कहीं तोर पेट पिरा छोटके ते रहे ते माजे, हम बड़की भेजे ते माज ले। दीदी कही ना कि जा देखा तुम्हें कुछ देत है। ये नाते कहीं ना दीदी सोचे होई कोई से कहा तो तू आवे वाली नहीं हो। और ऐसे नहीं थी हम। यार माज ले। बर्तन के नाम सुन के वैसे हमार खोपड़ा खराब हो जाता है। दीदी माज ले। गैस पर के बर्तन रहे तो तुरंते देबू छटक के मजबू। आज का चूल्हा पे बन गवा खाना तो माजे में तोहे अड़हली आवत है। जान तू तबीयत खराब है, माज ला रच के। तबीयत खराब है, माज ना। देखा तो इतना सारा छुट्टा बर्तन राम कुल माज डाले, ये कई बार के तू माज ला। और बर्तन तो कुल हम माज के धर दिए रहे, खाली करिए तो हो जरा, कुकरो तो जरा रहा। देखी और माज ला ना। काहे मगली, तोहार जहर का करी? अरे यार, ऐसे कैसे खौगात ही हऊ, माज ला। यार दीदी, माज ला यार फटाफट। यार दीदी, यार दीदी, करू मत, बता दी थे। यार दीदी, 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 छोटे ने पता का करी, बर्तन मजिए ने, इधर से ले आके खटाक माज रहा बा। हमें पता ना रहा कि बर्तन मजवावे बदे भेजी ने। बताओ दिन कि हाँ, बर्तन माजे के होने, अइबे ना करती हम। देत हिन कुछ। जा, माज ले। माजा के माजा, ला, एके माजा। हमरे सामने माजा, माजा ओके। अब हम सब की नाई फूहर थोरू नहीं ना लेकर माजे लगब जूठ में। छुट्टा माज ले, जरा बाहरे माजब। तू सब खाई खाई सरकाई देवा करा जरा जरा बर्तन, हम नौकरानी लगे ना खाऊ है का? तोहरे सब कितना था हम नाई खाए हैं। तोहरे सब के उन्हें ना खाए, उपवासे है। तू बड़को सल्ला बनाई के कौनो चीज बनावे के रहे, दोनों जनी बनाए बनाए अंदर ही भर लेबू। वो जौन जूठ मीठ बचे, वो छोटका खाइए। अबे यही जाके अब कहिबे हम कि कहा कि दोनों जने बढ़िया बढ़िया बना के खा लेबू, हमें जूठ मीठ मिले, ऐसे ही कहा। हाँ, जा कही दे ना, ये कुल चुगली करे में बटबे की हो, और कहीं का सकत हो तू दोनों जने। वही चाह तू दुनिया की तरफ, फिर तू चाहत प्रसाद। ए माजी के, पहले माजा तब जा, दा हम एके रख के आई। माजा ओके, हम रख के आवत ही। माजा, हैं? बड़ा अच्छा सीखे हो करतब। सब न बहुत आगे हैं, सोचे माज ले आए, माज देती का छोट हो जाती। कबो नैहरे में हम चूल्हा के बर्तन माजे नाई, जौन जौन ससुरे में करे के पड़त ना, जीव जरी जात बा। अरे गैस ना रहे त नाई बटे, इन्हन जान बूझ के ना दोनों मिली हैमस ही हईन। हमरे हैमस के मारी जाए के चूल्हा पे खाना बना है, नहीं तू गैसिये बनत। अरे गैस रही जरूरत चूल्हा बारे भी ना, लेकिन सोचिन ना चाप के धई देबू तो माजे बिन बटबई की ही, आए मजबई करे। हाँ, इनके कहा बर्तन माजे के, तो खाली वही छुट्टा बर्तन जो सादा रही, वही माज लेंगे। कहाँ लेके गई करिए वा? अच्छा, वहाँ गई न माजे। पहले चली इनसे तो कह दई कि बढ़िया बढ़िया हम लोग बना के खा लेती, इनके ना पूछती, इनके ना देती। पहले बताई इनके, तब बताई थे। झूठ बोल के भेज दीन वहाँ, जा कुछ तोहे कलेवा देतीन। ए? का हो? तू काहे हमसे सही ना बताऊ है? का? का? बोलाए नहीं कि बर्तन माजे खातिर। और कहा तू कि, हाँ, जा देखा तोहे कुछ देवे खातिर बोलाइन है। मिला नहीं क्या? मिला नहीं का? तोहे दिए रहिन क्या? तोहे देके भेजी ने? देखी कहाँ बा? आला? आ का कहा दिन पता है? कहा दिन अपना लोग बना बना अच्छा अच्छा खाएला, आ जरा जरा बर्तन हमें थमावा माजे खातिर। तब तू का कहू? हम का कहे? हम कहे कि जाती बड़की दीदी से कहा। हाँ, तो बड़की दीदी का कैले ही? बड़की दीदी का कैले ही? दो रहटा लगाऊ ना कनपटी के ताक के। दो रहटा लगाऊ। अब दिहे बर्तन माजे कि जल्दी से बर्तन माज के आवा तो लेके चली गइन वहाँ बगीचे में रगड़े। माजत बा? माजत बा। इतना हाथ उनकर सुकुवार हो गया बा। जैसे अब जबान बहुत चलत है उनकर कैंची की तरह। सुधारत हूँ ना सबके। अपने हाथे में ला। तू का करबू? हम का करी? बढ़िया बढ़िया खाए के, सही कहत है उ, बढ़िया बढ़िया खाए के चाही। देखा, उ माजत बा कि केहू से नैन मटक्का मारता। नैन मटक्का करत है। चला जात ही हम। कहाँ? खेते। का करई? खेत देखे। चलो तो चला। खेत देखा कि केहू और के देखा? तोहे तो यही अइबे करत है। खेत देखे कि कोई के देखे, तहूँ देखत रहू का घरवा अपने? हम ना ई सब फालतू काम ना। फालतू काम ना। हमार दुल्हा खुदा हीरा एस बा। कितना हीरा है, उ तो दिखबे करत है, हीरा है कि तबे तू सब हमरे दुल्हा पे लाइनो मारत हो। लाइने में बड़ा निक है, वही टकलावा गंजावा। गंजा हो चाहे टकला हो, है तो हमार। तो हमार। बोलू जिन। हमहू के सब हे दीदी। का यार? देखा, फालतू मच मच मत करा, बहस। ठीक है? चला देखी, पहले वो बर्तनवा माज लिए हैं ना, देखी करिहवा सही से माज पावत हैं कि ना। चला हो तू तो आऊ माज चिल्लवा ना हो तू। अरे, हमें उधर फेशियल कराए देतू एक दिन। फेशियल ना आगे कराए देती। दुल्हवा कमैया का होई तोरे? हाँ, चला। आवा या, हिलत त है ना, ऐसा लगत इनके भूत पकड़े बा। कैसे माजत हैं देखत हऊ, ऐसे करके। कानी पीछे से। एक्को चिट्टा रहा है ना कराही में। जब पिठासा खोल के बैठी हऊ, लाज शरम तो धोए के पी गई हऊ लागता। ज्यादा बोला ना, ला माज ले जा दोनों जन। बाई भला उनके पीछे एक ही लात पड़े ना, मुँहे बगल माटी उठाए लेबू। माजत तो कम, हिलत तो ज्यादा ही नहीं सही से। हमें से का करे के, हमें से खाली खाए खाए लम्बे होई गए। सही कहा। हाँ। देखा कैसे मुंह खोल के बैठी है। हाँ। और सुना, माज के तै चाय और पकौड़ी बनाए दो, हम सब खेते कोरी से आवत है। खेते कोरी से आवत ही, दोनों जनी यही मिली रहत हू ना, तब जरा कराही धई दू। चाय पकौड़ी बनाई देब, लेकिन गैसे बनाई। हाँ, गैसे बनौबू, दुल्हा से बोल दू, पैसा गैसे के भरावे बिना पैसा दे देई। और आवा चलो। ये कमैया का होए, आग लागे? तोरे करेजा में ना आऊ। हमार भतार बहुत कमाई। पुपुली बना के। जाते धनिया लेवे। भतार कमाई कमाई के, समझू, ज्यादा बोलू जिन, चले जाऊ हट के। पकौड़ी बनाए रहू, धनिया लेके आवत है, धनिया चटनी लेके आवत है, चटनी पीसे बदे। चटनी चटबू ने। बहुत पार्टी दोनों जनी में ना, ना दोनों जनी पिटाई पैदा होते सहे का रही। बतावा, गैस न रहे तो चलो ठीक भाई, गैस ना है, चूल्हा बन गया। अब गैस बाटे, सब चूल्हा में जाए, हाँ, छोटकी बा माजे। बने बने के लम्बा हो गई, क्या क्या खाइया मार मार।